बताओ बहिनी, इतना जून अबेर ले होई गई है, अब दुई दुई तीन तीन पतोह हमरे रहे कौने काम के, जे अभी तक नाश्ता पानी चाय ना पूछिन। पता न का तीनों घर ही में अपन सजत संवरत ही कि खाना बनावत ही, कुछ समझी में नहीं आवत है। बताओ, बूढ़ पुरनिया दुआरे बैठ के खटिया प अगोरे कि चाय पानी नाश्ता आई, यहाँ तो कौनो चीज के दर्शनवे ना होत है। ऐसे सबके घरा होत होई का? दुलहिन, या दुलहिन, बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन, अरे कौनो ना बोलत हिन कौनो। दुलहिन, या दुलहिन, अरे तनी कौनो सुनत हो तो तनी चाय पानी नहारी नाश्ता भेजाए दियो रे कि हम बैठे अगोरी ही खटिया पे। बाप रे दादा, खेते में इतना खर लाग है, इतना खर लाग है कि खुरपी लइके निरावत निरावत दुई परक नहीं घुसुक मिलत है। अरे हम का बनवारी से कहे ना रहली कि लेउआ में लाइके दवैया मार दे, लेकिन उनहू दहिजरू के पूते हमरे बतिया तनिको करात ना उन्हें। हम कहे रहली लेवा में दवाई मार दे, मारे होते तो आज इतना खर ना लागत ना। अल खुरपी लइके खेते में जा, चारो परक ना चलो, तैसे चून होइ जात है। इतना खर लाग है, इतना खर, असो बुझात है कि धान पानी घर में अनाज आए नहीं, उनके इहे चाल रही गवा था। अब पतोहन का ई हाल हवे कि इतनी जून ले होइ जात है, चाय पानी नहीं देते कि सुबेरे चल जा खेते में निरावे भौरे, खर पानी निकारे। और दीदी लोग, आप लोग हमारे चैनल का सब्सक्राइब करल जाए, वीडियो का लाइक करल जाए, कमेंट करल जाए, शेयर करल जाए। शेयर करब तो बिल्कुल ना भुलावल जाए, और सब्सक्राइब कइके बगलिया में घंटी वाला एक ठो बटन है, ओहो दबोच दिया जाए, ताकि ऐसा कॉमेडी वाला वीडियो आप लोग के लगे फटाफट पहुँचत रहा करे। का अम्मा, का इतना हल्ला गुहार मचाए रही हो? का भुखाई गई कि ये इंजीनियर चाय पानी पी के नाश्ता कइ के अपने खेते में पहुँच गए। आ देखत ही खेते में इतना कनई कीचड़ है, सीत गिरत है ऊपर से, कि ये इंजीनियर पास पहुँच जात है खेते में। अरे तनी यह खाली अस्तिले बनाए लेती तब तुहैं रोटी पीठा देती, जौन खाए लेती हुई लागे चल जाती खेते बारी अपन। हाई लो, खाली पानी लाहन पी लियो और घर में हम खनवा बनाई थन, जैसे खनवा हो जाई तैसे हम लइके आई। कहो भतार काटो के बिटिया, बेमनऊ के बिटिया, ई सुबेरे में, सुबेरे में दतुन कइके के छुच्छे पेटे पानी पी पाई? तू पी ले अभी भैंसियो मोटका, अपना तो नाई पियत हो अभी, हमें कथी छुच्छे पानी लइके आई। हाय रे मोरे मैया, हमें तो वैसे पानी पिया पिया तोहरे मार डरबी, आधा दिए हमार नाई रह गया तोहरे लोग के। जब से तोहरे आई तब से हम तो खाना पीना कथी तो तरस गए, तरस। अच्छा अम्मा, जब से हम आए तब से खाना पीना कथी तरस गई नहीं? और एकरे पहिले तू खूब घी दूध दही मोट खात रही, मोटाए मोटाए पड़ी रहत रही हो। का जेतना देबी ओतने न घरा में खनवा बनी, हमरे कहूँ घरा में पैदा कइ देब खनवा। तो का आज से हम तोरे लोग के सेई माना नाप नाप के चाउर दाल देई, तब तोरे लोग के खनवा बनैबू? हाँ, ऐसे जब होए लागी, त जौन ई मोटाए के घूमत हऊ ना, आधो देहिया ना रह जाई, इहो न बूझे रहबू। अरे तू हमरे देहिया के पीछे ना पड़ा अम्मा, का तोहर कमाही हम ना खावत हई कि हमरे देहिया के जब देखा तब निहरवे उतारू रहेलू? अरे करत हई त खात हई, इहो न तू बुझे हऊ। का तोहरे दुनो पतोहिया से हम कम करत हई का? जब देखो तो हमरे देहिया के पीछे पड़े रहत हो। अरे नाही, हम कब कहली है तू ओकरे दुनो मिलिन से कम करत हो? लेकिन ई बताओ, ओन्हरे तो न पुरान पुराने साड़ी पहिन पहिन के दिन काटत हो, आ तू ई नयका गजरा और इतना बढ़िया साड़ी सज संवर के कहाँ तैयार भइलू जाए कथी? अरे तुमके ऐसे का मतलब कि हम कहाँ जात हई, का पहिनत हई, का ओढ़त हई? का तोहर कमाही के सड़िया हवे? ई गजरवा हम अपने नैहरे से लाल रहली, नैहरे से। अरे बतिया तो तोहरो सही है, नैहरे से रहे तो काहे ना एक आध कोठरी घरा नैहरवा से लाद लवलू, वही कोठरियो में रहती। हमरे घरा का कोठरी तुम्हें बना बनाया मिल गइल बा? अरे जब देखा तब हमके तू देख के जरते रहेलू, जरते रहेलू। ऐसे जरत जरत तो तोहार मुँह झुलस जात है जो। जब देखो तब हमरे पीछे पड़ी रहती। ओन्हरे दुनो मिलिन के तो कुछ ना कहबो, लेकिन हमरे ही पीछे हाथ धोए पड़ी रहती। का तोहार हम कुछ बिगाड़ देत हई का कि ओन्हरन से ढेर हम खा लेत है घरा में? अरे अम्मा, जो तू ऐसे ऐसे करबी ना, तो तू इहो ना बूझे रहलू, हम आवत है रक्षाबंधन पंचमी चल जाब नैहरे। का तो तोहार हिस्सा बखरा बाँट के हम अलगे ना कइ देबे? जब तू नैहरे चल जाबू, तोहार हिस्सा बखरा की जो गई? अरे का हम हिस्सा बखरा कथी मारा जात है का? आ नैहरे से आई तो हम आपन ले लेबे हिस्सा बखरा। या मझिलकी दुलहिन, या मझिलकी, अरे खानवा लइबू? एक जनी तो छुच्छे पानी लायक, वो पेटवा में ना गए, ऐसा भर दिहे कि लागत है भात रोटी के जगहिए ना बचल है अब। अरे का तू खाना बनावत रहलू चूल्हवा पे कि चूल्हवा में घुसर के खानवा बनावत रहा? का मने 11 बज गइल, तहार खाना ना तैयार होए। आ ई का का बना के लइले हऊ? तनी देखी तो का का ह थरियावा में, तनी निचवा धरबी कि ऊपरे टांगे रह जाबी? आ धई दे रे छोटकी, धई दे, धई दे मुँहा पे। थरियावा जरत हो तो धई दे मुँहा पे, तनी झुलुस जाए, झुलुस जाए मुँहा। ऊपरा टांगे है, खटियावा पे धरत ना है। इहे बतिया तू आराम से ना कह पावत हो कि खटियावा पे धई दे आराम से, हम भतवा देख ली केतना ढेर है कि थोड़े है। यह जुन वह जुन तो चार बात सुनाई देबे। अरे केकरे घरे न दुई ठो रोटी, दुई कवर भात बढ़ जात हुई। हाँ जिज्जी, बात सही कहत हऊ तू। अरे कल्हिया दुई ठो रोटी, अब मात्र दुइये कवर भात बचा रहा, वही कत्थी एतना बोलि गई, एतना बोलि गई अम्मा। अरे हमार बस चला होत तो हम का बताई, ऊपर से चार ठो गरियो सुनाई गई। अरे घाघरा, जो दुई ठो चउआ ना है तो का दुई ठो कुकुर बिलार ना घरा आवत है? का उन्हरन का मुँह पेट नाहीं रहला? उन्हरे केकरे घरे जाए खाए? अरे एक रोटी कुकुरक का हम दे देली, अम्मा ऐसे जैसे कंटाइन हमरे ऊपरा चढ़ी गई, कर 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 बोलत। अच्छा ई बताओ दीदी, तू सपर ऊपर गई नैहर के प्लान बना लियो का? अच्छा ई बताओ मझिलकी, सब्जी एतना महंगा है, लौकी, घेवड़ा, भिंडी 70 रुपया, 80 रुपया किलो बा, और तू ई का दुई दो सब्जी बना के लावत है? एतना बड़ा सेठ होई गहन हमरे। अरे अम्मा, तो सब्जी और दाल तरकारी महंगा है तो का खनवे न खवाई? सब भूखे रह जाई का? ई लियो, बना बनावा एक थरिया आगे आई गए। अब हुरी लिहैं, ऊपर से चिल्लाबो करिहैं दुई दो मियर के। ऐसे न खाती तो कहिया अब तक स्वर्गवास सिधार गया होती हो। इहो न जाने, दुई दो तीन तीन मियर के, दुई दो तीन तीन टाइम खात हो तो जियत ही, इहो न बूझे रहती हो। तो का हम तोरे दुनो जने के मरदे कमाई खाइत हन का, कि अभिन तक स्वर्गवास हमार में जियत बाटे? तोरे लोग के मेहरबानी बा कि जियत हन। अरे हमके अपने हाथे बनावे खाए को, त अभिन 100 साल से कम न जीती, इहो न तोहरे सोचे रहे। लेकिन इहे ताना बोली मार मार तो हम दुनो जनी खाई लेउ। और खाना पानी देखो, ऐसा लागत जैसे कुकुरे के थरिया लाई दई दिए हैं। ये छोटकी, उठाए ले थरियावा और इहे लई चल वही कुकुरे के बोला के दई दिए, तब पता चली। जब दिन भर भूखे रह जइहैं, तब इनका आँख खुली। भतार काटो के बिटिया, का बताई तुहें, मना कहा त पकड़ के तोहर गजरवा आ बरवा हींच नोच के धई दी। ऊ काहे खरीद के लाई दिहे रही बा? आज तक तो ठो पितरी झुमकी आ पायल गढ़ाई न दिहो, गजरवा हमार हींचबी। जैसे हथवा बढ़ाईबी, मारब हथवा टूट जाई, इहो न बूझे रहो बूढ़ो। अरे का जिज्जी, जब होला तब तू बूढ़े से लड़े लियो, ऐसा कवन दुश्मनी चलत है इनसे? अरे दुश्मनी, ये दुश्मनी फलनवा के बिटिया बा, शुरुए से निभावत चली है। जैसे घर में एकर गोड़ धरा पड़ा है, तैसे ही अलगे से हुए विचार बनाए लिए। तब पे शुरुए झगड़ा टंटा मचाए रहती, कहिया हमार बांट बखर के अलगे कइ दे। एकर मनसूबा हम न जानित है? अरे जब कुल जानते ही तो काहे न हमार बांट के अलगे कइ देती हो? आज ही लागे पाई पाई बांट के ऐलान कइ दो, तब तू जानी असल अपने बाप के बूढ़ हुआ तो। देख ले भतार काटो के बिटिया, मोटका, इहो ना बूझे रहो। जो तो हमरे बापे ले गयू, तो पकड़ के ही झोंटा तोहार पटक दे, चाहे मरे छुट्टी जाए, इहो ना बूझे रहो। लियो भतार काटो के बिटिया, लियो, बहुत गरियावे के सुनत ही। आज तुम्हें मार पीट के हम नैहरे भाग जावे, इहो ना सोचे रहो। जब होई तब मुँह पे जन के गारी रहत, बात बात में गारी दी है, बात बात में। इनके कमाई खाई था भतार काटो बूढ़ा बुढ़न जो उखाड़ ले झोंटवाया, तब हम मानब, इहो ना बूझे रहो। अरे जीजी, ऐसा ना करो जीजी, ऐसा ना करो। अरे बूढ़ा मरबू, गाँव में कितना बेइज्जती बदनामी होई, ऐसा ना करो। अरे का हम बेइज्जती बदनामी मूड़े धई के ढोई? इतना चर चर बात रोज इनके हम कितना सहत जाई? अरे सहतिउ काहे ना हो भतार काटो बिटिया? केकरे घर में रहत हो? हमरे घर में रहत हो। केकरे घर के खात हो? हमरे घर के खात हो। अरे छोड़ दे दीदी ने, मर गई है, छोड़ दो। मर जाए चाहे रहे, इहो ना बूझे रहे। अरे भतार काटो, मर जा तो तुहें पाप लागी, इहो ना बूझे रहो। बूढ़ पुरनिया के मरबू तो बहुत बड़ा पाप लागी, इहो ना जाने रहो। तुहें मारे कौनो पाप ना लागी, तू ऐसे बूढ़े के तो जीते जी नदी में पौड़ाई दिए। अरे बाबू बनवारी हो, या बनवारी, अरे दौड़बो, ये तोहार मेहरी हमके मारी डारत ही, आइबो झोंटा वोटा हमार उखाड़ डारत ही, बनवारी हो। अरे का भरिया मोटकी, काहे माई के झोंटवा पकड़ के उखाड़त है? बोल, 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 का भरिया रे? छोड़, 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 उखड़ जाई रे झोंटवा। अरे बाबू, नियरा आई छोड़ाइबो कि वहीं से चिल्लवाहर मचाइबो? ई छोड़े वाली नाई मेहरारू बुझात ही। अरे मोटकी, छोड़ देने, निकारब अब घर में की लठिया। अरे हम एकर बरवा छोड़ब तो, लेकिन यक्का शर्त पे, आज के बाद हम्मे निहारे ना खाए पिए के, आ हम्मे रोके टोके ना, जैसे मन कहे तैसे हम चलब और रहब और खाब पियब। जब तुम्हें ऐसे करे का भतार काटो तो जाओ, अपने मन के रहो, हमसे ना कौनो पूछ पुछौल करो, जाओ अलगे अपन चूल्हा बखरी लेके रहो। रुक, तै ऐसा नाई मनबे, बगैर लाठी के तै नाई सुधरबे, रुक जा। ले, ले मोटकनी, अब तै जनबे मार खाए के मजा कैसन होला, पता चलत है कैसे लागत है चोटिया। ए दहिजरुक पूत बनवारी, मारे हमार आँख दीदा फोर के धै डारे, फिर पूछत हो कैसन चोटिया लागत है। माई कथी अपने ते हम मारे है। जब ते हमरे माई के मरबे तो हम तोके न मारबे रे। तो हम जात हई नैहरे, ते अपने माई के रही के रहो अब। जा, जा, जा नैहरे, तक देखी तो कितना दिन तोर नैहरे में ब्याह हो जाई। ललका, हमरे घर में तू हले वले ना, हमार कौनो सामान छुइयो ना, जैसे पड़ा है वैसे पड़ा रहे दो, हम अपने नैहरे से आई तब सहियब। अरे जीजी सुनो, हमहू चलित हन तोहरे पीछवा। अरे तोहरे घर में का करे हम जाब हलाए। अरे मोरे माई हो, मारी झोंटा उखाड़ लिहिस, भतार काटी बिटिया, मूड़ पिरात है, चश्मा अलगे फूट गए। आ दीदी लोग, वीडियो कैसन लाग है, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लाग हो तो हमारे चैनल का सब्सक्राइब करा जाए, आ वीडियो का लाइक करल जाए।